कहो भइया, कटाएन हम, दवाएन हम, कुल काम हम किहन, और एक तसला अगर मांग लिहन धान तो मोटकी दिए के तैयार नहीं। बताओ, अब कुल मोटके के चली? आय, आज लाग गए मौका, नाई है। एक तसला के जगह ही उठाइन एक बोरा धान। लेकिन भइया, ऐसा है ना, इज्जत तोहरे सब के हाथ में है। बतायो ना मोटकी का, कहूँ सक्कायो का कम जान के, या सक्को के मारे कहूँ पूछ बैठे तोहरे सबसे कि कुछ निकालिन तो नाई है, तो बताए ना दियो भाई। कौन हो रे? छो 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 किया है। बप्पा नमस्ते। नमस्ते? इते कहिए से करे लागे रे? ते तो कहियो नमस्ते करत नाई रहे। का बात है? अब बप्पा, बात ऐसन है ना कि एक बोरा धान देखे ना तो हमरो नमस्ते सूझ के करब। हाँ, तो धान देखे तो ले जाई थे वहाँ चूरा कुटावे, समझे? बप्पा, ऐसा है ना, चूरा कूट जाई कि नहीं कूट जाई, लेकिन तू कूट जाबो, ये का हमें पता है। ई काहे रे सारे? ई काहे? हम काहे कूट जाबे? हम काव किए ही? मने बड़की मम्मी जानी है कि ले जात हो चूरा कुटावे, पहले ही बताओ। अबे सारे, जब कम देखिहैं तो जनिहैं ना, ले गए ना है। ओमा जनाव कौन बात है? वो तो कम जनिहैं तो जान जइहैं कि लेके गए हो बेचे। वो तो कही तो जान जइहैं तो कूट जाबो। ससुर नहीं कहे, तमने हमरे के लिए नहीं है, इतना दूर तक हम सोच के चली थे, समझो? संझा के लाए के चूरा धई देबे कुटाई के। चूरा कुटा के लाए धई देबो? मने पूरे धनवा के कि एक आध मौना के? अबे सजोग देखाई पड़ी ना कि धनवा ले गए चूरा कुटाए लायन, अब केहू तौल के लेके जात है कि वही रही। अब भर के उठाए लिया ना, थोड़ बहुत लाए कुटाए के धई देबे। ये रही कि यहाँ चूरा कुटाए के लायन है, समझे? हम जानत रहन, ते कहीं ना कहीं भेटाई आबे। ई कुल लगइबे जुगाड़ है ना, ते हम पहले ही सोचे ही। ले जाई थे बोरा भर, जा, कही दे जैसे काहे को है, और लाए थोड़े धई देबे कुटाई के। देखी थे कौन सबूत लागत है हाथे। बताई देबे कि इतना ले गए ना, जितना ले गए ना, उतने कुटाए ले। बप्पा, पिछवा देखो, पिछवा। हम जानत रहन कि तू झूठवा बोलबो जरूर, तो यहाँ तो देखो प्रूफ लेके चली थे। सारे, ते हमार फोटो काहे खींचत ही रे? हाँ, काहे खींचत ही रे? कौन हम बड़ा सुंदर बाटी? जा अपने माई खींच, अपने मौसी खींच, अपने बड़की अम्मा खींच, सारे, ते हमार फोटो काहे खींचत ही? बड़के बप्पा, तहार फोटो नाहीं खींची थे, धनवा बोरवा फोटो खींची थे, तो ओकरे साथ में तहार आई जात है फोटोया। डिलीट, डिलीट कर सारे, डिलीट कर, डिलीट कर, जितना फोटो खींच, हम कुछ नहीं जाइत। हाँ, का करबे रे फोटो खींच के ते? बड़ा शौकियान है। का करे के का? बड़की अम्मा देखाई कि देखो बड़की अम्मा कितना नीक के फोटो हम खींच ले जाई थे, खरियाने से लेके राही तक। भैया, लागत है कोनो पूर्व जन्म का बहुत बड़ा पाप रहा। ई सार कलुआ जौन हमरे से लपटिया है, बताओ। तोहरे सब ले बात रही तो मैं भरोसा रहा, केहू नहीं कहते हो, हमारी इज्जत बचाए लेते हो, लेकिन ई सार पता नहीं कहाँ से निकरी आवत बुल्ल से। और जबकि हम कुलवर देखे रहन, कहूँ नहीं देखात रहा केहू, नहीं तो हम हाथे न लगाइत। क्या कहें? अच्छा भैया कलुआ, ये कलुआ, ते बड़ा नीक लड़का है भाई, गांव भर में सबसे नीक तही है। ई कलुआ सारे से कलुआ भैया कैसे तनी घरी भाई? नहीं, नहीं, तोर हुनर देख के सारे, तोर अतना अकिलमंद है कि तोका भैया कहे के परत है। ठीक भैया, अच्छा अब घरे जा और देख फोटो वोटो केहू के ना देखाए, देखाए कोनो फायदा नाहीं है, ठीक है? ई कुल नाहीं करे के चाही। नहीं, नहीं, बिल्कुल नहीं करब हम। हमें तो खाली पैसा मिले के चाही, हम का करे जाई केहू देखावे सुनावे। हाँ तो लई लिहे, तोका 10 रुपया चाही, 10 रुपया लई लिहे, हमें कौन बात है? नाही बड़के बप्पा, जैसे आज कुछ मेहनत ज्यादा किहन है, कैमरा वैमरा लावे पड़ा हेर खोज कहिया, तब ओकर ढेर नहीं चाही। के ससुर तो हमरे गर्जी लेके आए रहे हो, हम कहना कैमरा लेके आओ ये ढूंढ के, आए? नहीं, नहीं, जैसे तू मनते हो नहीं ना, पहले ही कह चुका रहे कि जाओ जोन करे को तोन कह दियो, जोन कैसे कहे को कह दियो, कौन तोरे पास सबूत है? हाँ तो रहा तो नहीं सारे, कहाँ ते लुकवाए रहे रे, कुछ देखात तो नहीं रहा, तबे कह रहे ना। पीछा लुकवाए रहन हम, जाने हम चाहत रहन पहले तू निडर हो तब वही लगे देखाई, नहीं पहले देखाई दे होई तो तू कुछ करबे ना करते हो। अच्छा ठीक है, 10 रुपया नहीं, 11 रुपया ले लिए, बस 11.5 ले लिए। तो हमरे 11 लिए फायदा कौन? ऐसे में जाई तो बड़की अम्मा को बताई दे तो वहाँ हमें खुद 20 रुपया दे हैं। अच्छा ठीक भैया, ले ले 20 दे, हमसे 21 ले ले बस। 10-5 तो हम उनसे वैसे मांग लिए। तो भाई देख, 30 रुपया दे, ऐसे फाजिल के पैसा हम नहीं दे सके। तो जब 30 रुपया लिए के तो तार बतिया बताए को नहीं से न ले ली, तो उसे का करे लिए जाई? देख कलुआ, धान हुए, कोनो सरसों नाई हुए, एमा कोनो बहुत परता नाई है, समझे? 10-20 रुपया बची नहीं तो हुक दे दी, का जबियो से लाग दे दी रे, हाँ? चल अच्छा, 40 ले ली है। बप्पा, चोरी तो चोरी होत है, चाहे गेहूं करो, चाहे धाने करो, चाहे सरसों करो, चाहे जोने करो, बैलू देख के तो कहीं नहीं जात बाटे, अपराध तो उतने है। एक काम करो बप्पा, 50 रुपया दे दो, जाओ छोड़ दे हम। ससुर ने के जब 50 लेखो तो खरिहनो मिला होते, एक बोरा उन्ना लाद लिया, तोरो हिस्सा निकल जात है। यहाँ राहे में आवत हो, 50 दे दियो। चल अच्छा, ले लिहे। बप्पा, हमें चोरी में हिस्सा नाहीं लिए के है, चोर पकड़वाए के हिस्सा लिए के है। अच्छा ठीक है सारे, अब तो तै खुश है, अब जाई? हाँ, हाँ, जाओ, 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 जल्दी चूरा लेके आओ, संझा का चबावा जाओ, चीनियो लिए आयो। सरऊ, तुहन तो देब ना एक चूरा, हम बताओ ले। पैसो ले लिहो, चूरा जितना मेहनत से चूरा कुटाई होला, चूरो न खियाई, बड़ा होशियार। रहो बप्पा, जौन तू कह के गए हो तो हम सुनन है। अब चली तो बड़की अम्मा के लगे अब। बताओ, ये इतना हम बौरिहा है। हाँ, ये ससुरो घूम घूम हमसे पैसा वसूले, उन्हें लाला खेबो करी कुल, बताओ ले। सारे चाय समोसा खियात रहूं, अंते डांड होई गए। का कही, आज सोचन ना कि हमसे पूरा पूरा हमरे बची, लेकिन सारी है रिया लिहिस। अरे बनवारी भैया, ये काव लिहे जात हो मर्दवा सामी? सुखे भैया, भूसा कमी होई गया रहा, तो हम कहेन कोई एक बोरा भूसा लिहे जाई घरा। अच्छा, अच्छा, तो चलो घरा चलो ना, यहाँ कहाँ जात हो बजरिया कलनिया? अरे ऐसे जात रहन कहूँ, एक आध जने से भेटाए के रहा ही, दोस्त से जाई भेटाए आई ऐसे। मने भूसा मूड़े धइ के के जात है हित व्यवहारी से भेटाए? आज पहली बार तो हम सुने ना है। अरे सुखे तो बताओ कहाँ भूसा धइ दी, केकरे लगे धइ दी भाई? तुम कहन मूड़ो पैसे धरे रही होई आई थे। बनवारी भैया, तहार तकलीफ हमसे देख नाहीं जात है। लाओ भूसा हमरे मूड़े पर लदाओ, ले चली हम घरे धइ दीत है। नहीं, नहीं, रहे दो सुखे, अब तू परेशान होई, अच्छा नहीं लागत है। अब हम लेके आई जाइत है। अरे रहे दो भैया, लाओ हमें दियो। अरे नहीं सुखे, रहे दो, रहे दो, रहे दो, रहे दो यार, अब हम ले आइत है। आय, ई लागत नाई भूसा होई तो कुछ अनाज लागत है। अनाज? हाँ, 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 तो भूसा में तो अनाज रहत है ना, मने कहूँ अनाज अलगे पैदा हो जात है, भूसा सरसों तो पैदा हुआ था। बनवारी भैया, ई बतिया मोक डाउट होई गया रहा जानेउ, मने इस वजह सोच धनवा भरे हो, और कहा तो भूसा भरे है। कमीनो, तुहन सारे जितना हमरे पीछे पड़ा हो, जांच पड़ताल करत हो ना, उतना कसम से पुलिस नहीं जांच करत ही, चौराहा चौराहा ऐसा लाग रहा है कि काव लिहे जात हो, कहाँ धरे हो, कहाँ जात हो। मतलब कुल मिलाए जुलाए के आज तू हाथ साफ है कह दी हो। तुहन सारे खर्चा कैसे चले रे? रोज जौन तो कहती भैया चाय पियाओ, कहाँ से पियाई? कौन चाय के बजट आवत है सरकारी हमरे पासे? भैया ऐसा है ना कि अब बहुत दिन होई गए कुछ खावा पिया नाई गए, ठीक, हम्मा वह पकौड़ा खवाई देते हो और ओकरे बाद रसगुल्ला खवाई देते हो ललका वाला, और कुछ खवाई देते हो बढ़िया चीज छेना वना। जो का करे हम लई जाई, लदाई दी, तुही कल्लू बांट खाई लेव, का करे खाए? हमार का, हमार धाने में हिस्सा लागे खाए। अरे बनवारी भैया, औरों को पकड़ लीस रहा का बीचों? हाँ सर, कलुआ मिल गया, आज कैमरा वैमरा लेके मिला रहा, पूरा तैयारी के साथ है। सारे के यहाँ 50 रुपया दिए ना, ऊपर से कहा था धनवा कुटा के लाओ, बैठा में गोरी थे खाए खातिर, बताओ ले। अरे बनवारी भैया, वो तो बड़ा चपराहा बाटे, लेकिन जैसे मिल गए ना है, तो चलो कुछ हमें खवाए पियाई दो, बाकी हमें कुछ चाहिए वही नहीं। तो ठीक है भैया, चलो अब लेके आई थे, इंतजार करो। अरे झिनकू बप्पा, ई का लेके जात बाटे हो? यार, चूरा खाए के बहुत मन कहत रहा, सीजन I गए, नवा धान रहा, तो हम कहन ले जाई, कुटाए आई। अरे तो बताए होते हो का, कम से कम ठीक ठाक से पछुअर बीन दिए। नहीं, नहीं, पछुअरे का, मने पैसा लिया था, कोनो फ्री में केहू कूटत है? अपन जौन करे कोई तुम करिहे वही। अच्छा ठीक है, ले जाओ कुटाए उटाए के लाओ। आई भैया, ये तो हम डर के मारे झूठे नुकसान कर बैठे हैं, सारे के हम बांट दिया, 50 रुपया कलुओ ले लीस। और मोटके तो कुछ कहबे नहीं कि खुश कही कि भाई के कहीं जाओ कुटाए लाओ। क्या कहें, यह हुए, चोरी करो तो जो बहुत छोट हो जात है, अपने ही सामान और अपने हमें पैसा बांटे के पड़ा, बताओ ले हाल। बप्पा, हमें चाही। बस अरे नहीं के, अब काव चाही रे, अब काव चाही? का मांगत है कलुआ? कुछ नहीं, कहा था चुरवा दियो हमें, चबाई चुरवा दियो हमें, अभी कुटाए नहीं, चुरा चुरवा लगाए है।